छी, छी, छी। ए दुलहिनिया, दुलहिनिया, रच के चाह पानी लियाव। का हो अम्मा, हम ही काम करत मर जाई, ओ परदेस अहन, हमहू जाब परदेस। तुहू जाबू परदेस? और का ना, ये का हम माजे धोए आई है क्या, नौकरानी समझे हऊ? अब परदेस जाबू, सब जनी जाबू परदेस, त यहीं के रही? यहीं के रहे? तो फोन करके बोलाई ले, लगा रही है सब अपने मनसेधू क लगे ले सोवत है, तो परदेस अहन। तेकरे माने कमात धमात है ना, आवे तोहई रखावई। हमें पैसा वैसा ना चाहे। हाँ। आवई ही हमरे लगे रहई। तोहरे लगे? हाँ। का होए पैसा? कमाई धमाई ने। कहाँ से चले खर्चा पानी? हाँ, तब इहे बात बने, हम अपने नैहरे चली जाबे। अबे देखत हऊ, 10 बिस्सा खेत बाटे लिखावई के, कमइही धमइही तब न होए, लिखाउब पढ़ाउब। हाँ बूढ़ा, तू तो इहे चाहत ही हऊ, ना रहई लगे। ना रहई खाली लगे। कमाई बहरे। अच्छा चला, बोलाइ लेत हई, जहीं बाद में कमइही धमइही, बोलाइ लेत हई, अपन आवत है, तोहरो लड़का बच्चा जौने होइ जाए। तब ठीक बा। हाँ, लड़का बच्चा होइ जइहीं, कह जइहीं, केहिए के त आई बाटू। अब बेटवा बिटिया के उहई नाई बा। जब बेटउआ हमार वैसे बाटे, नाई आवत हैं, त का करबू? हाँ, अच्छा, बोलाइ लेत हई। तार बेटउए फूकई लाए हैं, परदेस कमात हैं। का कहू है? फूको त जिन हमरे बेटवा के। बोलउबे न करब, एके जान लिहू बहुत अब ऊ होबू त। बोलउबो न करब। बोलउबो न करब। सौलिए से कहत हई, बोलावत हई, बोलावत हई, त हमरे बेटवा के फूकत हई। हाँ, जब फोन लगाए त उनकर बिजी बिजी आवत है। तब कामे धंधा पर रहत हिन, त मोबाइलिया बंद किहे रहत हिन। अच्छा, मोबाइलिया बंद कर केउ काम करत है कि चालू कर करत है? रात के फोन करा करे, 12-1 बजे रात, त हमार बेटवा खाली होई। हाँ, कुल मेहरारू देखा अपने मनसेधू क लइके बम्बई है, हम इहे सरो सबके गाँड़ धोई। अच्छा, गाँड़ जिन धोवा, बोलाई देत हई बेटउआ, तोहरो लड़का बच्चा होइ जाए, तोहई भर ऊ होइ जाबू, धीरा पूरा होइ जाबू, तब हमार बेटउआ जाए कमाए। चला ठीक बाटे, बोलावत हई। हाँ, बोलाई लू। हाँ, जा, जा, हम बोलावत हई। हेलो बेटवा। हेलो, हाँ माई, पालागी। हाँ, खुश रहा बेटवा। का तहूँ चापे रहत है, उहउ चापे रहत है, काम करत है ने। अरे बेटवा, हम चापे रहित, कहे रहित, जानत है, माई है तोहार न, तोहरउ खबरिया लेत है। अब उ त दुलहिन बलहिन है, वही नई नोसर आई। अच्छा, जल्दी से बताओ, केथा बिना करे है? किहे है बेटवा, चला आवा। कहाँ चला आवा? घरे, और कहाँ चला आवा? अरे पागल हऊ, अबे देखत हऊ होली में आई रहे। होली में आई रहे त आई रहे, फेर आवा, चला आवा। कैसे आई बिहू हमरे एक मेहरारू? अच्छा ठीक बा, आई त जाबे, लेकिन हमार एक दोस्त हमरे संगे आए। हाँ त लियाए आ दोस्त के। चला ठीक बा। हाँ लियाए आ, कवन फरक बाटे, का कमी मारे बा हमरे? कुछ ना कमी मारे बाटे, हम चला आउब, ठीक बा। अपन खाए पिए ऐश करे, साथे अपन लियाए जाए बेटवा। ठीक अपन बाटे। लियाए आवा। घरौ दुआर हमार देख लेही तोहार दोस्त। हाँ, रखा, तोहार बड़ा निक घरे दुआर बा। हाँ, चला ठीक बा, आवा। वाह, घर पे आ गए। आओ बेबी, फटाफट, कम ऑन ड्यूड। अरे, आ रहे हैं। आओ यार, जंगल में आ गए साला, कितना गर्मी है यहाँ पे। अब तो आएंगे सब, मेरा स्वागत करेंगे, आरती उतारेंगे कि घर की नई बहू आ गई ना बेबी। नई बहू आ गई ना बेबी, केहू के बताऊ जिन रानी कि तू हमार मेहरारू हऊ। Baby, I can't see your mom. एहरे के तो होइहैं, अब मिलही। Where is your mom? लेकिन किसी को मत बोलना तुम मेरी पत्नी हो। क्यों? ई के है? ई हमार दोस्त हन। Who is she? She is my servant. ओ, नौकरानी। नौकरानी ना, एकर बीबी। What? She is your wife? नहीं, जवन हम कहे है रानी, जो मैं बोला, जो मैं बोला वही। सर्वेंट? हाँ, सर्वेंट। ओ। तुम कौन हो? ये हमार friend. I am his wife. मतलब दोस्त। अच्छा नदिगाड़ू, तू बियाह कई के आई है नदिगाड़ू, तभी फोनवा तू हमार ना उठावत रहा। दोस्त। हाँ, बिजी बिजी बतावत रहा। दोस्त। What busy busy, baby? Phone busy busy. Oh, you always talking to me ना? हाँ। That's why. हाँ। Yeah. हाँ। तबे पैसवा ना भेजत रहे, अपने मेहरारू के कई भेजत रहे। अच्छा चलो जिन, हले बैग लेके जो घरे। What she is talking? उ कहत है ना कि पैसा मतलब भेज रहा था तो I can't understand. She is गंवार, टोटली गंवार। Oh my God, what गंवार छाप, what is this? ऐसे रहा करो। अरे, ऐसे ना करे के। ये कौन मार पल्लू ले ले, पल्लू ले ले, पल्लू ले ले। हाँ, पल्लू ले ले, पल्लू ले ले। ले बैग ले जो। हे माई! माई? Who is my? Mom, mom. Means doggy? Mom, mom. Baby, हमारे यहाँ तो कुत्ते को माई माई हम लोग बुलाते थे। माई, यहाँ। मम्मा, मम्मा। तू, तू। आउ, कहाँ जात है ताई? पाला गी। ए, तार बेटो का लिया है, देखा। बैग हउवे ना? हाँ, बैग हउवे, आगवा देखा। माई, मार दोस्त हउ। Hello mom, where is your teeth, mom? ई दोस्त हईन। I can't see your teeth. Where is your teeth? हम कही लड़का दोस्त हउवे। Baby, idiot. मेहरारू लेके She don't have a teeth. Without teeth, how she is eating? रुक जाओ, थोड़ा मॉम से बात करने दो। Okay. ऊ माई ने हमरे कंपनी में हमरे संगा काम करत है। बक! I am his wife. मैं इनकी पत्नी हूँ। हाँ, हाँ, पत्नी हऊ। We getting married together. पत्नी ये हईन। What? तू नाई हऊ। You have two wife? Are you Arman Malik? I'm Kirtika Malik. She is Payal Malik. Oh my God. तोका बताए ना आयरन का बिया बाबा। You have to let me know ना if you have already a wife. Disgusting. I can't live without you, baby. अरे माई, देख कैसे मेहरारू ले आई। अरे, चुप रहते, रोवत बा, चपटे Give me a kiss, baby. अरे बेबी, यहाँ ऐसे नहीं होता है। Okay, I will give you then. अरे नहीं। ए माई, ले जो के पानी वानी पियाओ। ई बतावा, ई का कमी रहा एकरे में? हम कहाँ कुछ कहत हई? हाँ? अबे हाथी अस बाटी, अब इतनी नगद पतोह रही, तो तू केथा बदे इन्हें लेके आया? अरे, ई थोर माई सन के यह, चुप रह। हाँ, हमें देखा कितनी पातर का ये हाथी है सन। What she is saying? You are beautiful. Oh. Gorgeous, yeah, looking, yeah, yeah. Gorgeous. I am always. Yes. हे माई, जाए सोही न तमाइन न पइही। हमें लागत ही तू सब कुल की चाहिन के नेबू, फिर हम उल्टे चला जाता है। दा हमार बैग वही। चलो बेबी। छोड़ू दिन, घरे रहा बैग। मॉम। आई दिन दिहू। मॉम। अब ना जाही, कहूँ ना जाही। हाँ। मॉम, लिसन, ये इनकी नौकर है ना, तब बोलो जाए पानी लाए, बॉटल में पानी लाओ। नौकर नहीं है। सर्वेंट है। शादी कई के आई बाटे। ये देखा सेनुर लगाई आन्हर भैया, का नहीं दिखाता है? ओकरे उ कुल नाई समझ में आवत। हाँ, नाई समझ में आवत, तब का करे? उ एक आध दाईं खाली हमार समझत है, खड़ी हिंदी में बोलबू त समझे। भग बकलोल, तुमको क्या पता मुझे नहीं आता? तुम पहले से ही जब शादीशुदा थे, then why you getting married with me? बताओ। You have to let me know first ना। एकरे में का कमी रहा, यही हमें बताई दे, इन्हें लेके आया है। अब हम का करी, हमें तू बताई दे। तो कोई बात, मम्मा, कोई बात नहीं, चलो हम मेहरारू रखबे। हम दोनों रह लेंगे। ये हो जाएगी पायल और मैं हो जाऊंगी, एक तरफ तुम सोना, बीच में ये सोएंगे, उस तरफ मैं सोऊंगी। अरे माई, एक मिले खाना बने, एक मिले कपड़ा धोए। हाँ। अब बैठा में का खौर कौरवैया है। तो ये कपड़ा उपड़ा क्या बोले? क्या बोले तुम? और एक शादी करोगे? नहीं, नहीं। तुम्हारी माँ की ऐसी तैसी। नहीं, नहीं, ये माई बचाओ। दे। दो मेरा कैप, रहने दो तुम लगाने के लिए। तो ई बतावा हमें कि ये खाना बनइही के? बर्तन मजिही? ए नहीं तो बाथरूम साफ करवाऊ हम, तू टेंशन काहे लेऊ, टेंशन जिन ला। करवावे के पड़े, के जान लिहा नहीं तो बर्तन उर्तन माज ले तू। नहीं कपार तोहर फोड़ What she is saying? हम what she is saying, अबहीं तो बोलत रहू तू। क्या बोल रही है ये? तू तो कहू हम कुल समझत हई, उन्हें समझ ला का कहत हई। बर्तन माज ले तू। बर्तन मांजने के लिए बोल रही है? तब क्या, खाए बदे कहत है? तुम माजोगी, ये बुढ़ी माजेगी, मैं क्यों माजूं? बुढ़ी माजे, केथा बदे तू आऊ है चढ़ के? इससे अच्छी तो अपने घर की नौकरानी थी ना, आंटी जो आती थी। ऐसे ना कहे भवानी। ये सब साड़ी फेंक दो, जींस लाई हूँ पहनना। अरे राम रे, ये जींस पहिर के आई हैं, साड़ी फेंक दो। अरे इससे अच्छा तो नौकरानी मुंबई में थी, हम लोग उसको कितना नौकरानी रही, बतावा तो बताई हम। साड़ी वो पीताम्बर फेंक बेबी। सोचत हईन हमहू अंकरिक नहीं होई जाए। बेबी, सबसे पहले ना चलो हम लोग मम्मा का दांत लगवा देते हैं, तभी तो खाएगी अच्छे से। तू चुप रह, तू शांत रह। कुछ देर ना इलायची दबाइल देता होता। You mean I am shut up? हाँ, शट अप। हे माई, ले जो ई बैग से, लिया पानी पी बैठी खटिया पे। बैग ले जात है, और इनसे बर्तन मजवाया, और कपड़ा धोवाया, पोछा मरवाया, नहीं तो करवावे नैहरे चली जात। जात है, यहीं रहा। ले। ला, ढेर दिक्कत बा, चलत है, हम लौट जाब। चलो बेबी। चल। मुंबई अच्छा था। छोड़। चलो। ना जाए देबै, छोड़ा बैग। माई रे। ए, हाथी असाई हो, जा अपने घरे बम्बई। इतना दिन पे आई है, तूहू को तो मना कहा था कि रही हमरे लगा। Why she is fighting, baby? छोड़ के तो लेके जब मना कहे था तो चुप रहे ना, पहले कुल चीज समझ हम लोग नहीं आ रहे थे यहाँ पे, तो आप लोग फोन करके बुला लिए, "बेटा आओ, बेटा आओ।" बेटवा के बोलाए रहे, तोहे नाहीं बोलाए रहे। वो तो कहे लड़किया आवत है, एक दोस्त। हाँ? हम लड़किया लड़की के नाम ना ले रहे, हम कहे मेरा एक दोस्त आएगा। हाँ, तो दोस्त है, एक मेहरारू है। क्या बे? तू जा आई छी, हाँ, काय बोल रहा होता माला? अब वही समझ ले ना, हमार मूड मुसरे में परा, अब जाई मुसर परई। तूनी खोटे बोल रहा ना माझ्याशी। चलो कोई बात नहीं, बैठो, पानी वानी पियो, समझेंगे बाद में। हाँ, हम साथ में रहेंगे। हाँ। देखो अम्मा जी, कुछ भी हो जाए, मैं इसको छोड़ के कहीं नहीं जाने वाली हूँ। अगर ये इसको मेरे से आप दूर किए तो हम जान दे देंगे अपना। अपना जान दे देबू तो इन्हें का करी? इसको फेंक दो। फेंक का? अरे माई, इहू के रख रे, कपड़ा सुथरा धोआऊ, खाना हाँ, ये बेबी, इसको ले चलो मुंबई में, नौकरानी बनाएंगे, खाना वाना बना के देगी। चुप। हम तुम क्लब चलेंगे। ले, फालतू सुना बोलत है। पहले। नौकरानी है हम तहार? नहीं यार। बनवे बदे ले जाई हैं। और रानी बन के बैठी। बेबी, ये ऐसे क्यों देखती है? चश्मा लगावता है, तोके देख के डर लागता है। ऐसे क्यों देखती है ये बेबी? ओकर वैसे अँखिए बा। ई ऐसे जवन ताकत है ने, काहे के ताकत है? इतना दिना पे बेटवा हमार आई है। तो छोटी बड़ी आँख करके देखेगी मेरे पति को। नहीं, उ बेटउआ से आँख ही ऐसे दबावा। आँख मार रही है रे मेरे पति को, सौतन। आँख मार रही है कुत्ती। तभी तो मैं बोलूं क्यों इसकी आँख छोटी हो रही है। चुप रहो। सौतन नहीं है, एंकर मेहर आई। तो मैं क्या हूँ? हाँ, तू का, हम का जानी? अब बतावा, ऐसे, गंवार नहीं तो। ऐसे दोनों जनी झगड़ा कर ली। तुम चूतिया थे क्या? तुमको पागल कुत्ता काटा था, इस पागल से शादी कर लिए। हम जैसे लोग मुंबई में मर गए थे, बताए होते तुम शादीशुदा हो, तब तो मुझे भी चिपका लिए। ऑफिस में रोज लाइन मारते थे, बेबी बेबी बोलते थे। देखे, एक बात हम बतावत है। अरे चुप रहो बुढ़िया, बिना दांत के बोलती हो। हे माई, पहले ले चलबे, बैठेबे, पानी वानी पिएबे, कुल फैसला ही कर लेबे। रोड पर मनई चला जात रहे, त अपन मेहरारू बनाई ले। आज बियाह के नहीं बैठाए हैं, त अपन मेहरारू थोड़ा बनाई ले। बेबी, आप बैग लेके चलो, मैं इनसे निपट लूंगी। चलो अंदर चलो। चलो, आप जाओ, मैं लेके आऊंगी। बैग दिहू जिन। ना दे। हाँ, आवा लेके दे। का करबू, ना दे, बोला। छोटी। हाँ? बुड्ढी का दांत किसने तोड़ा, तू? नहीं, उसका दांत टूटा था। अच्छा, तो एक काम करते हैं ना, देख, मैं भी उनके बिना नहीं रह पाऊंगी, तू भी नहीं रह पाएगी, तो चल दोनों साथ में ही रहते हैं, है कि नहीं? Am I right? साथ में? हाँ। कैसे? तू एक पैर दबाना, मैं एक पैर दबाऊंगी, उसके बाद तुम उस तरफ सोना, मैं इस तरफ सोऊंगी। वैसे भी मेरे हस्बैंड हमेशा लेफ्ट साइड ही टर्न होके सोते हैं, तो मैं लेफ्ट साइड, तुम राइट साइड। अरे। तुम्हारी तरह ऐसे करके सोएंगे तब मजा आएगा। हाँ, काहे तू चपक के सो, हमरा ओरी गाड़ के सोई ही ना। क्या? पता नहीं तुम लोग क्या बोलती हो, मुझे तो समझ में ही नहीं है। कहाँ चलू? घर में जा रही हूँ। घरे में? तो का करे इतना लाली लिपस्टिक लगा के उनकरे उहीं सजत रहू? तुम नहीं लगाई हो? गाँव की हो फिर भी तो इतना पोती हो, ये सब क्या लगाई हो रंग जैसा? मैं भी तो अपने हस्बैंड के नाम का देखो सिंदूर लगाई हूँ, तुम्हारी तरह नहीं पागल हूँ चूतिया जैसा। चलो हटो, हटो। बेबी, कौन से वाले घर में आना है? सीधे चली आओ। ओ my God, यहाँ पे कितना गर्मी है, एसी भी नहीं चल रहा है। मुंबई में तो हमारे फ्लैट में एसी था मस्त, पता नहीं कहाँ चला गया बेवड़ा। चायला। कुठे गेला रे बेवड़ा? ये लवकर इकडे। के हऊ तू? के हऊ तू? कहाँ से आई हऊ? हे भगवान। क्या बोल रही हो आंटी? आंटी दिख रही है। अच्छा, बम्बई के है लागत। आदर्शवा की पत्नी हूँ। अच्छा, उ दूसर मेहरारू कइके लियाई क्या? एक तो घरे में बाटई, खुदई हमार देवरान। हाँ, वो तो है गंवार गाँवटी, लेकिन मैं असली वाली पत्नी हूँ। हम लोग कोर्ट मैरिज किए हैं। अरे बाप रे, कोर्ट मैरिज करे बस छोड़ू ना ऐसा। आप कौन हो? अच्छा, पड़ोसी हो कि मांगने आई हो? मैं उनकी भाभी। मम्मी, दो, कोई भीख मांगने आया है। यहाँ पे तो सब भीख चश्मा उतारा तब देखाए लागे तोहरे। मैं उनकी भाभी हूँ, समझे? अच्छा। हाँ, टोपा लगाए के आई हऊ त भैंस से त दिखाते ही नहीं कुछ, के हऊ के नहीं। मेरे पति की भाभी हो? हाँ। अच्छा, तब बताओ क्या लोगी? क्या लोगी, क्या लाई हो, क्या दोगी तुम? ये उतारो और साड़ी पहनो। साड़ी? हाँ, ऐसे पहनो। नहीं, नहीं, आते टाइम इतना वो बोला, हम साड़ी पहने ही नहीं, तो अब साड़ी पहन लेंगे। कहाँ गई वो गंवार नौकरानी? उसको बोलिए आंटी कि वो चाय वाय बना के दे। जा बनावा ना, कितना बिना आए हो। अब हाँ चलते हैं उनसे नदी गाड़ू से निपटब ना। हे आदर्शवा, हे आदर्शवा। वो क्या करेगा? वो चाय बनाएगा क्या? इधर आओ बेबी। ई तो एकदम परेशान कइ लिहे बाटे, पता न कहाँ से लिया के चला आए थे। Come on, dude. हाँ, मैं तब ओनहु बताए थे। एक मेहरारू से नाय घात रहन, लइके आन है भैंस। हाथी बनी है क्या दू चट्ठे? पता नहीं क्या बड़बड़ा रही हैं भाभी। बाप रे। का है? Baby, I am having so much sweating. का करी स्वेटिंग तो इनका लिया आया धान कटावे बिना का गाँव में? दोस्त हौ। आई, ये कौन दोस्त है? इन मेहरारू से दोस्ती होत है का? I am his wife. चुप रे। वो वाइफ बोल रही है, मतलब मेहरारू हमई। अरे मम्मी, तै जनते ना है। सेनुर उनुर तो लगाए भागी। ई न कंपनी में हमरे काम करत है, मैनेजर बिटिया हो गई, बजाए है। हाँ, तो तू ये झूठ बोलत हा, जानत हा, हम सब जानित नहीं क्या? ओकरे में का कमी रहा, इतनी अच्छी देवरान बाटई। अरे, एके बजाए के नाते हमार सैलरी बढ़ी बे। हाँ। बेबी, हाँ। सुनो ना। का? देखो, मैं तुमसे इतना प्यार करती हूँ, हाँ, हाँ। तो तुम्हारे प्यार के लिए ना मैं कुछ भी कर दूंगी। Whatever I have to do, I'll do. Set up, baby, set up. Baby, set up नहीं, शट अप। Shut up. अच्छा, पैसा वाली हवे कि वैसे ही? हाँ, हाँ, बहुत हाँ, तब मालदार कहीं ले बा। भले बा, तब ही तो। करे ना, ये के खाली झूठ बकाई ते हमार मेहरारू है। हाँ, बिल्डिंग में रूम वूम बाय कर। हाँ, हाँ। तब तो ठीक क्या हुआ आंटी, मेरे से पूछो। नहीं। कहता ऐसे साड़ी पहन ला, ऐसे दुल्हन बन जा। देख रहे आदर्श क्या बोल रही हैं? वो कह रही हैं कि जब तुम शादी कर ही लिए हो तो अब यहाँ के जैसे रहें साड़ी ओड़ी पहन के। ठीक है, तुम दोनों बात करो, मैं आता हूँ। हाँ, बेबी। ठीक। अच्छा, आप भाभी हो? हाँ, उनकी भाभी हूँ। पता है भाभी, हम लोग मुंबई में रहते थे ना, घूमने जाते थे, तब तो इतना इतना पहनते थे। इतना ही नहीं, गोवा में हम लोग गए थे ना, तो मैं ये भी निकाल दी थी, पतले में पतले ही पहन के गई थी। अच्छा, ये बतावा कि बिल्डिंग में रहत हो? हाँ, बिल्डिंग में, मेरे पापा बिल्डर है ना। अच्छा, पैसा वाला। हाँ, जो हरिवंत करके है, वो मेरे पापा का ही कंपनी है, लोढ़ा पलावा सब। तोहरे पति के पास रूम वूम देहे हन कि ना बिल्डिंग में? चार फ्लैट उनके नाम करवा दी हूँ। वो बोले थे, मेरा एक भाई भी है, मैं बोली, उनके भी नाम कर दो, और तीन फ्लैट है हम लोग का। मैं तो अपने नौकर को भी एक रूम दे दी हूँ, वहीं रहता है, वहीं उसकी वाइफ रहती है। नौकरानी कैसी दिखती है भाभी, पता है? ठीक बाटे, चला चाय वाय पिए तब। पता है नौकरानी कैसी दिखती है? वो जो मम्मी नहीं है, जिनका ये नहीं है। अरे, वैसे नहीं बोलने को, मेरी सासू हैं। हाँ, ओ। ऐसा बोलोगी तो ऐसे तोड़ दूंगी दांत में। सॉरी, ऐसे ही दिखती है वो नौकरानी मेरी मुंबई की। वो माँ है, ऐसा नहीं बोलने का। अच्छा, she is my mother in law ना। तो हिंदी है कि तुम मराठी समझती हैं? मैं आगरी हूँ, गाँव वाली। आगरी है। हाँ। मुझे भी आता है हिंदी बोलने, मराठी बोलने, क्योंकि मैं भी बम्बई रहती थी पहले। अच्छा। वो नहीं समझती है देवरानी मेरी। तब तो ठीक है, हमारा आपका जमेगा। जमेगा। जेवण बीवन झालंय का वहिनी? आण ना माझ्यासाठी। अरे, जेवण बेवण बनौला मी, चला जेव। मग आण पटकन, मला जेवायचंय, लय त्रास होतोय मला आतमध्ये। आता चल ना घरी जेवायचे आतमध्ये। चला, चला। इथे का जेवण का? ये दे। काय जेवणमध्ये काय केलंय? खेकडा, कोलंबी, बोंबील, सुखी बोंबील। हो का? हा। जा घेऊन ये ना पटकन, जा लवकर, आवर पटकन। तुला आवडते का? लय आवडते मला, जा वहिनी, पटकन घेऊन ये। चला। कुठे गेला? तिला पण बोलव ना, आदर्शवा। तुला भाकरी आवडते का चपाती? लय आवडते मला भाकरी। तांदुरी। माझी आई करत होती गावामध्ये। चांगली है रे पोरगी। हो। तुला पाहिजे का? डायमंड्स आहे, घे। ही मला देऊन टाक ना। हो, घे तू, काढ। अच्छी बाबा। थांब, थांब वहिनी, नंतर देते मी तुला। खोटा बोलते तू, चल। घे, तुला पाहिजे तर घे। मी खोटा नाही बोलत। माझ्याकडे ना 10 आहे असं। अभी पहिने रहो, जात की दे दूँ। अच्छा ना लागे तोहर हथवा। जाए दे, हम पहिने हई। ये क्या है? टाक आतमध्ये पटकन। हो, चल आतमध्ये। चला, खाओ। हाँ, जेवण। बड़ी नीक बाटे ई तो। वाव, चांगली आहे वहिनी। आणि आपली मुंबईची आहे। कब से नन किचाइन के हैं, हमरे पियास लग गई। बाबू, जरा पानी दो यार। हाँ, पानी। दे। लो बेबी, लो, लो। अरे यार, एक गिलास में पी लेबे, ज्यादा अच्छा रहे। पकड़ो। सौतेली का पानी पियोगे? सौतन का मेरी पियो अब बेबी। एक मिनट, जैसे रोज पीते थे मुंबई में। बक। अब मीठा हो गया होगा। छोड़ो। लो पियो। छोड़ो। लो। और पियोगी बेबी? मुझे दो बेबी, उसको क्यों दे रहे हो गिलास? तुमको भी वही ज्यादा प्यारी हो गई है तो बताओ। तुम तो बोतल से पीती हो, गिलास तो वही लेके आई। अभी के अभी जो चार फ्लैट है ना, बस तुमको नॉमिनी बनाई हूँ, हटा दूंगी वो भी। नहीं रानी, पी ले। पी ले। तू टेंशन जिन ले रानी हो, इन्हें लिया आई है ना, यहीं देख लियो धनवा के सीजनवा में खटाउब। सही में? मराठी नहीं ना, हाँ। ठीक बा तब त। एकरे बाबू के बहुत पैसा बाटे, यही नाते हम एके बझाए है, तू रच्चो टेंशन जिन ले। और ई थोड़ बहुत हमरो सब एक भाषा जानत है। पी लो भाभी, तुम मुझसे प्यार करती हो? बहुत बेबी। नहीं करती हो। बहुत करती हूँ बेबी, ऐसे कैसे बोल रहे हो? ये कह रही है मैं करती हूँ। मैं आपसे इतना प्यार करती हूँ ना, even I can do anything for you baby. वो हमरे यहाँ के सार साफ करे के बाटे, वो हमें जाते ही करे, तोहू चलबू करे? कर दूंगी, सिंपल। तो जैसे गाय, गाय, काऊ। अरे, काऊ, काऊ का थोड़ा बहुत होगा। Cow is our mother. हाँ, you know? उसका लैट्रिन होगा थोड़ा बहुत। जाते ही ऐसी गोबर उठवाओ, तई टेंशन नहीं ले। सही में। चलेगा ना? हाँ, चलेगा, क्यों नहीं चलेगा, सब चलेगा। बेबी, आपसे प्यार करते हैं तो इतना तो कर ही सकते हैं। ए, दूर रह। हाँ, ए, दूर रह, दूर रह, दूर रह। हाँ। हाँ। चलो बेबी, चलो। ठीक है, चला। मैं आऊँ? हाँ, तई फरसा एक लिया के देता। ठीक बा। हाँ। जा नौकरानी, जा, जा। उससे ना फरसा मंगाता। नौकरानी के का बोलू? अरे जो ताई जो। नौकर समझे हन। एके खाली ऐसे ने फरसा कुदार मंगवाए ले रानी। What? इससे खाली फरसा फावड़ा मंगाया हूँ। ओ। हम लोग चल रहे हैं, सार साफ कर लेंगे। हाँ। मैं बैठा रहूंगा, तुम साफ कर लेना। लो, इसको पकड़ो। बेबी, आप तब तक ले चलो। ये मैं ले चलता हूँ, फावड़ा भी अभी लेके आता हूँ। अच्छा, हाँ। अच्छे से क्लीन कर देंगे। दो, मैं पकड़ लेती हूँ। हाँ, लो, चलो। हाथ में पकड़ो बेबी। नहीं, इससे संडास साफ होता होगा तब। अरे नहीं, काऊ का, बस काऊ का करते हैं। पकड़ लो, पकड़ लो। पकड़ रही हूँ। पकड़ लो, चलो। ऐसे पकड़ा ना। हाँ, आओ, आओ, चलो। ऐसे, ऐसे साफ करना है। जल्दी आओ, जल्दी आओ। ऐसे, ऐसे। बैल बुद्धि है का? ऐसे ना साफ कर जा, नीचे बटोर जात है। ऐसे ना। हाँ। पानी डाल डाल के ना। बकचोद कहीं के। क्या बोली? इसका मतलब? पागल है का? अरे वो तेरा भाषा समझेगी नहीं, मैं समझा रही हूँ उसको। ऐक ना ती काय बोलते, मला कळत नाही। ऐक, झाड़ू मारने के लिए बोल रहे हैं तुम्हारा पति। ओ। पति के पास रहना है ना, इस घर में रहना है ना, तो जाओ झाड़ू मारो। अच्छा। उनको लगेगा कि मुझे प्यार करती है। ऐसा है? जो काम बोलेंगे सब करना, इसका जाने दो। ये अभी तो चमका देते हैं। हाँ, इसको तो कुछ भी नहीं आता है। अरे झाड़ू नहीं चुकने का, आँख में धंस जाएगी। अच्छा। नहीं, मैं जा रही हूँ, फटाक से कर दूंगी सब। हाँ। भाभी, वो जो नौकरानी जैसी मम्मी जी हैं, उनको भी भेजो। अरे, वो मेरी सासू है, तुम्हारी सास है। अरे, इतना पैसा है ना, 200 रुपए दूंगी, अभी वैसे ऐसे झाड़ू मार देंगी, भेजो। नहीं, उनसे हम लोग झाड़ू नहीं लगवाते हैं, तुम्हारे पति की मम्मी है, समझा करो। बकचोद, जाओ, बकचोद, जाओ, झाड़ू लगाओ। बकचोद मतलब क्या? मेरा हेयर अच्छा लग रहा है? हाँ, अच्छा लग रहा है, इसलिए बोल रही हूँ। भाभी, आप भी बकचोद। नहीं, हम बकचोद नहीं है, हमको सब समझ में आता है, हिंदी, मराठी, इंग्लिश सब। जाओ, चनिया लेबू का देवा दी, ले लेना, देखो तो। ये दे दो अपना। अरे, वो उसके पति की निशानी है, मंगलसूत्र। मेरे भी तो पति की निशानी है। ई तो चैन लागत नहीं पहनी है। चलो, मैं जाती हूँ, पकड़ो। हम काहे पकड़ी? ले जा। जाओ, झाड़ू मारो। हे छोटका, सरका, सरका। तू ना टेंशन जिन ले, इनका हम सुधारब ना। उनकर मोटाई पचकाए तब हम तोहरे ओरी है। ई जिन जाना, उनसे मीठ मीठ बोल के ना, जब धनवो कटवाओ, गोरुओ साफ करवाओ, कुल करब। गइये जहाँ बनात है ना, वहीं साफ करिहीं बहा ना, भगिहीं यहाँ से, जइहीं बम्बई अपने। चुप रहा, बर्तन तू जाके कुल गोलियाए रहा है, बा इनसे घसवाई थे। अब तो यहाँ आराम थे बा, चच्चट प्लाट में रूम मिला बाटे, तोहरे मनसेधू के नाम से, और का चाहे? जाए दे, सौतन बन के रही। तोहर मनसेधुआ तो मानत तो है ना? हाँ। हाँ, जा। चुपचाप रहा, इनके मोटाई पचकाए थे। बेबी, आओ, आओ। हाँ, आ जाओ, जल्दी आओ। यही थोड़ा सा है, साफ करना है, कुछ नहीं, बस थोड़ा सा ना, वो काऊ ने खाँच कर दिया है, मतलब पैर वैर रख दिया है। आ जाओ, आ जाओ, यही है करने के लिए, इसमें कुछ करना नहीं है। बस ये फावड़ा है ना, ऐसे फावड़े से मार के और ये थोड़ा सा एक साइड में रखना है। बेबी, ये सब? अब तुम मुझसे प्यार करती हो तो इतना तो कर ही सकती हो। हाँ, why not? हाँ, लो जरा मैं देखूं, मैं जाऊँ ना। हाँ। वो जो मेरा सर्वेंट है, मतलब मेरी जो सेकंड वाली वाइफ है, उसको भी थोड़ा मैं काम बता देता हूँ। हाँ, उसको ज्यादा बताना। हाँ, ठीक है। उससे लैट्रिन साफ कराना। हाँ, ठीक है। पहले तुम करो। हाँ, हाँ, ठीक है। बेबी। करो बेटा, करो। हाँ, ठीक है। अरे बाप रे बाप, छी, ये तो इतना तेज बदबू मार रहा है। प्यार की इतनी बड़ी सजा मिलेगी, हम तो सोचे ही नहीं थे। प्यार करो तो शहर वाले से, गांव वाले से करो तो यही पोटी वोटी कछवाएगा। ठीक है बेबी, मैं सब कर लूंगी ना। हाँ। छी, छी, छी। लिपस्टिक लग गया मेरे होंठ में। बेबी। हाँ, क्या हुआ? Baby, come on. अरे, क्या हुआ? बाप रे बाप। अरे मोरी माई रे, ई क्या हो गया? उठा बेवड़े। उठो, उठो, उठो। पूरा, पूरा, पूरा यार कपड़ा उपड़ा खराब कर लिए यार, तुम क्या लगा लिए हो? छी यार, छिड़को मत, पैंट पे आ जाएगा। तुम छी छी कर रहे हो और मुझे यहाँ फंसा दिए। अभी ऐसे मारूंगी। मारो मत बेबी, चलो हाथ धुलाता हूँ मैं तुम्हारा ना। चलो, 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 अभी शाम हो रही है, सोना भी तो है। गू लगा है, पहले हटाओ। गू नहीं है, ये ना काऊ ने थोड़ा सा मिट्टी को खाँच दिया है, वही है। तुम टेंशन मत लो, मैं तुम्हारी टोपी उठा लूँ। बेबी, मेरे मुंह में तो नहीं लगा है? नहीं बेबी, तुम्हारे मुंह में तो बस लिपस्टिक और फाउंडेशन ही लगा है। बस ना? हाँ। ये सब तो नहीं लगा है? कुछ नहीं लगा है। चलो, चलो। तब मेरा टोपी उठा लो। चलो, आओ, चलते हैं। चलो बेटा। My God. उठ जाओ, आओ। बेटा। हाँ। ये कैसे महक रहा है? वो क्या है ना कि जैसे संडास की टंकी में हाथ डाल दो। नहीं, वो गांव में थोड़ा बहुत ना सेंट डाला जाता है। ये क्या होता है? अरे, सेंट तुमको नहीं पता है? परफ्यूम। Oh my God. चलो बेबी। अरे मोरे माई रे, हमें जिन लगाओ रे। हाँ? मुझे मत लगाओ बेबी, मैं तो साफ हूँ, मुझे बची रहने दो। बेबी, हाँ, उसको बुलाओ। सटो मत, सटो मत। सौतन को बुलाओ, इसी में उसका मुंह रगड़ दूं। बेबी, बुलाओ, बुलाओ। सौतन को ना पोटी साफ करने के लिए बोला हूँ संडास में। तब तो अच्छा है। हाँ। ऐसे वो भी हाथ डाली होगी ना। हाँ, ठीक है, चलो। चलो। चलो, उठो। छी बेबी, बहुत बदबू दे रहा है। लो बेटा, लो, धो लो, धो लो। पानी दो। मैं दे रहा हूँ, लो, धो लो, अच्छे से धोना, अच्छे से धो लो। ई का हुआ है? चाटोगी? चाटोगी तो बोला, मुंह चाट लो मेरा। चुप रह तू, तोहूँ जरे पे नमक छिड़कत हऊ। ऊ न लियाइ के रहे सार साफ करावो, वहीं मुँह चला गए। चुप, कुत्ता नहीं तो। धोइ ले, धोइ ले रानी, लाओ हम धोआई देई, लाओ मैं धुला दूँ। ठीक है, धो लो। स्मेल अच्छा है ना? अब बताई ना, साड़ी पहिन ले, ये कुल काम करे के पड़े। एका उतार दे जौन पहिने हौ। उहइ त हम कब्बे से कहत हई जानू, हम उहइ कब्बे से कहत हई, तू टेंशन जिन ले। अबे खाली धीरे धीरे देखा का होत है। बेबी, छूट गया? हाँ, छूट गया, यहाँ थोड़ा लगा है। हाँ, धो लो, पूरा मुंह धो लो, तू पूरा फेस धो बेबी। नहीं, मेरा फैल जाएगा लाइनर। नहीं, लाइनर नहीं फैलेगा, दूसरा लगा लेना, लाई तो हो ना। हाँ, ठीक है, पूरा फेस धो लो, लो पानी लो। दिखाऊं कैसे फैलता है? नहीं, मत दिखाओ। लो देखो। नहीं, भूत मत बनो रानी, अच्छा नहीं लगेगा। यही तो तुम चाह रहे थे, कब से बोल रही हूँ फैल जाएगा, फैल जाएगा। जल्दी करो, अभी ना धान में बेहन छीटने जाना है। हाँ? किसको? आपको ना? नहीं, नहीं, वो क्या है ना कि यूरिया छींटते हैं धान में। तो आप जाओगे ना? नहीं, आपको छींटना पड़ेगा ना। हाँ, संगी तहूँ छीटू। आज मत छींटो, कल छींटते हैं। थोड़ा तुमको सिखा दूंगा, अब रहना हम लोग को ज्यादा करके यहीं रहेगा। क्या बोले? यहाँ रहना होगा, हम चले जाएंगे तलाक तुलाक दे के। अरे, अभी जब तक काम है तब तक तो रहना है ना। धो लो, धो लो। मैं जा रही हूँ नहाने। ठीक है, जाओ नहा लो। बाथरूम दिखाओ। वहीं दादी से पूछ लो। तू रानी रच्चौ टेंशन जिन ले। इनकर त हम ना चमड़ी उधेड़ लेबै। त और का नहीं, इनका खूब फटाई ना, मार मार पच जाए जाइए। तब गंवारे से तू बाहू, कैसे ओके पटाइ के लिया यही। का कहा है? हम यही कहता कि दुनू जने मिल माल के रहा, और का न? हाँ, ठीक बा। ठीक बा, जा, जा, ओहू बिना खाना पीना के व्यवस्था करा, हमहू बिना चलता ही सोवई। मैं नहाने क्या चली गई, तुम लोग सोने लगे। ए सौतेली, भाग यहाँ से। काहे भागी? आओ बेबी, मेरे तरफ मुंह करो। हमारे तरफ मुंह करो। मेरे तरफ मुंह करो। मेरे तरफ। हट, मेरे तरफ। अरे, हमार अरे, पति हन। अरे। हमरे ओरी मुंह कर। My side. रुक। Baby, turn my side. ठीक भाई, हम ऐसे रहब, दुनू मिला ऐसे सो। चुप मार के सो। बेबी, आप बॉम्बे में कैसे सोते थे मेरे तरफ मुंह करके? बताई कैसे सोत रहे? हाँ। ऐसे। अरे, ये राइट है क्या? ये लेफ्ट है। तो लेफ्ट, कुत्ती नहीं तो मेरा जगह ले ली, तुम इस साइड आओ। काहे गई? बेबी, आज आप राइट ही हो जाओ। आज आप राइट साइड आ जाओ। नहीं। हट, हम चला जाते, तो ही दुनू मिला सो वहीं पे। खिंचाई पे जाए। भर गया तेरा, भर गया? काहे के? तू आई खाती है सौ का, इतने ममाई जाबू का? बस देखने में तुम छोटंकी सी हो। रुको, उठने दो, बताती हूँ तुमको। हाँ, अब बतावा। मेरा आदमी सो रहा था तो तुम क्यों आके सो गई? तो हमारा पति रहन, त हमहू सोई गए। हाँ, तुम्हारा पति है, मेरा पति है कि तुम्हारा पति है? पहले हम आए रहे आगे। बम्बई लेके थी, फालतुए में लेके चली, अभी लेके चली जाऊंगी ना, यही लोझा लेके रह जाओगी। हाँ, कैसे लग जाऊ, टंगरी तोड़ देब। किसका? तुम्हारा। तोड़ के दिखाओ। ज्यादा बोलोगी क्या तुम? ज्यादा बोलबू? अब हम झोटा उपार ले। हाँ, उपार के दिखाओ। ले। आ! छोड़, छोड़, छोड़ मेरा बाल, बोली, छोड़, छोड़। नहीं छोड़ेंगे। तू मेरा बाल छोड़। पहले तू कैसे तू छोड़। पकड़ी? How dare you? तेरी इतनी हिम्मत, मेरा बाल छोड़। छोड़, तेरी माँ की ऐसी तैसी। छोड़। कुत्ती नहीं तो। मेरा बाल पकड़ ली। हमार देखा, मैं भूत बनाई दू। कहाँ गया भड़ुआ? ऐसे सहूर बा, ऐसे बोलत है, मनसेधू कैसे बोल जात है? हट, नहीं तो अभी लात से इसे मार के गिरा दूंगी नीचे। हाँ, जात ही, यहीं रहा। कुत्ती कहीं की। मैं भी इतना चूतिया थी, मुंबई से नहीं आ रही थी तो लेते आया, बोला चलो चलो गांव में चलेंगे, ऐश करेंगे। कुत्ता यहाँ ला के गोबर में गिरा दिया। मुझे बोला जा बाथरूम में, सड़ा हुआ बाथरूम, कुत्ते भी टांग उठा के नहीं करेंगे पॉटी यहाँ पे। ऐसा बाथरूम है, खुला पूरा का